तहूँ लतिया। इनहू कहाँ से आ गए हैं? दिन में घूमत हैं। अब ठीक बा ना? पेलवा दिया मऊ के। हाँ, तो ले घूमत ऐसे होए। हम ले घूमत है, तू चौरा लिया जाता। के? तू। हम लिया जाता ही, हम चाय पी के। हम जाए ही ला। झार, झार, तोर झारे रहे हम ना। झार। का बताई, अगियो नाय बरत, थोर थोर खिचड़ियो कच्ची बे, कुछ समझे में नाय आवत, का करी हम। का बाजी, अग्गी नाय बरत का? जाना तू, अब आए का, ये घूम का गई, ये पूछे तो। ए बाजी, हल्दी पानी करत रहे, वही फुर्सत पाए, हम क्या चली, बना हो कुछ नाश्ता। ये खिचड़ी चुरत यार, का करे? अरे। अब बहुत धुआं लागत है, देख धुआं, धुआं लागत है, अगियो नाय बरस सलगत बा। जिंदगी में लागत अपने से कि ये जरन झेले बा। तो बात खिचड़ी में खाई जाए का? तब का बने? देख तो लकड़ी सकड़ी ही ना, ना बर्तन ना का करी। जवन करे ये नहीं से करे, दिन भर घूमी है, ना कमाई ना धमाई की। जिंदगी वैसे चूल्हा फूक जाए। हम तो बिगड़ी थे, पता ना तू बिगड़त हो कि नहीं। हम बिगड़ी थी यार, काहे नहीं डंटू, इनका से जाए कमाए दे पैसे। चला ठीक बा, जावे तब बताई। बताई ने, आज घूम घुमाए दोनों मिली करी झगड़ा। हाँ, चलो, तब ठीक है, चलो। आज इनका से बिने भगाई छोड़ दे। हाँ, जाए देश परदेश कमाए, घर दुआर बनवाए जाए, गैस वैस लग जाए, तब खाना बनाई दे जाए, ना दे जाए। नहीं, मड़ई में पानी बुनी बरसे लागत, चुए लागत है। हाँ, देखत तो चुअत है, लइके भागा, खाना ना बना, चकाक देने ऐसन होत है। जाए जैसे कच्चा पक्का उतार उठे ना। चल। अपन से खाई लेवा जाए कि लख जाए? लख लेवा जाए। चला, साहू कहा था। चला देखी बा, कहाँ यहाँ दुकान है? चला। बिना बोले चले जाला ना। सही कहा था यार। यार भैया, हाँ। यार हमसे घूमत ही यार, घूम घूम का भई जाए यार, दिन बेकार हो जात यार, पैसा कौड़ी जेबा में है ही नहीं है। घूमत हाथ गए, लेकिन एक बात सुनो। हाँ, का हो? घूमे कौनो गुंजाइश बा ना? गुंजाइश बा ना, वही तो घरे चला मेहरारू भुनभुनाए। चार बात मिले थे, चला चार बात मिले थे, रोज रोज के भाई बर्दाश्त होत ना झगड़ा। चला घूमे, घूमे भले ही चला, कमाई जाए। वही तो। शराबबाजी करे कोनो फायदा बा ना। कौनो मतलब ना इन्हें। हाँ। चल देखी मेहरारू का औकात में था। घूमे चला देखी तो। चार बार दही गुनगुन गुनगुन करा था। चला देखी। भाई आइए घरे यार। देखा था? खेतवा में बतावत न बानी, गोए रात के राखी फेंकत हैं तोरे। राखी फेंकत हैं, चला तो बताई थे भाई, का राखी फेंकवाई थे हमारे। हम जरूर यार देखा था, जो हाँ। राखी फेंकत हैं। हाँ, राखी फेंकत हैं। आइए, आइए भैया घरे। यार, बहुत जड़ात ना। बहुत जड़ात बा, हम तो कांपत है जाड़ के मारी। लकड़ी उकड़ी ना, ना तपने पने ताप जात है। अनी पूरा तहात गान घूमत हन गली गली, लकड़ी नहीं देखत नहीं है। गान मारे धइए धान पा घूम घूम आइ गए हैं, देखो। समय पहुँचते कहीं बनवा, दे दे खरी भर ले। दे दे खरी। हम तो देबै नहीं करब, खाना नहीं देबै। आज हम आओ ना देब खाना। आज हम खाई लेंगे, भाई जाइए। कौनो तरह जाड़ा पाला में उठा सबेरे, माज धो, बनवा हल्दी पानी, और पहुँचा साढ़े सस बार दास। तो एकर ना सोचे कि जाई दू ठो लकड़ी बीहन काट कूट लाई, हाँ? चीर फाड़ दे। अरे हम कांपत है। जड़ाते ही वैसे बा। लेकिन चाय बहुत मस्त रहा तोरा। हाँ यार, चाय बढ़िया रही यार। चला आइए घर, देखी खाना वाना बनावे यार। ये बैठी है नो। ये सौ पंचायत होता है। हेलो, खाना वाना मिले कि नहीं आई? आई हम चेहरा देख ले। खाना वाना बन गया? खाना नहीं आई, कुल धरा बाटे। यस। क्या हुआ? भैया, ई कुल का खाना मांगा, ई कुल का हुआ? चौराबाजी ये कई हरकत रहे भाई, जाम में चौरा, तू ये कमे पर का? हम कहाँ लिया गया? तू तो कहा चला समोसा खिए जाबा, चाय पी तू जाबा। हम कहाँ चाय पी थे? भौजी, मैं लगा तड़वा ले जा घर में, तोका फोन पर जब। हाँ, तो अब तोरो नंबर आवत है। हम जाब ना। ठीक बा। खाना नहीं खा जाते चौरा, फिर समोसा समोसा खाए के अपन हाँ, जाए। हम आज चलो जा भाई। हाँ, चला जा। नहीं रही अकेले। हाँ, जाबा। हाँ, कमाई। तब मऊ चला, मऊ लिया चला। हाँ। मऊ लिया चला। हाँ। ओकर का लिया जाए? तोरे जाति कुल होती। चाटा देखा, मेरे पे का हुआ है? उठा तो देखा। पता ना यार। चाटा पहले। तो यार आटा है यार। क्या यार? तो भाग लेता ही। पहले पानी भरा नहाई तो, तब इनका नहाई तब बताई। हाँ, चलो। भाई, कोई पैक करा। चला, चली। पहले उस दिन मनन मिल लेना, अब फिर कुछ ले आवे, पेल दें, चक्कू को लगाए दें। जब इतना पाई एक टाठी पे खुश आ ना, खुश आ ना? और का खुश से दिमाग होई खराब, जौन करत हो बहुत निक नाई करत हो। अघाई गया भर के पेट? ए, का भरी, खाना मांगे थी, ऐसे फेंक जाते, मार ऐसे घूमबा, ऐसे नहीं पाइबे। सही लायक है ये। ले घूमत जाइए, साँड़े ससुरा आत गन, आ ये कहीं खाना दे दे, खाना लकड़ी इन्हन धरन नहीं आत गया, खत जा, रुक भाई, रुक भाई, रुक। पिसान बुकावे, बोलो। इनका कहीं आज लतिया दे, बहुत भाई तरफदारी करते हैं। सुन, सुन, पहले सुनबे। हाँ, बताओ। जैसे कहा तही, ऐसे रहा, चौराहा पे चल जाए, तार इज्जत बनाई दे। हाँ, तो ऐसे रहा, ऐसे जौन इज्जत बनाए न, मारी बगल से देखे का को है। तो ऐसे बटबे की है, हमको लेके घूमत जना हमार मेहर बस बचा कोई कहीं, कहीं हइयो अदरा मेहर बसा है। मेहर बसा यहाँ पे। तुम हमें चढ़ा बढ़ा दो, हम तो आटो तो फेंक दे, और तू ना बोलता, चमार खड़ी हो। कहूँ लतिया। ए, ना हो, कहाँ से आ गए? दिन में घूमत है। ये सो? अब ठीक बा ना? पेलवा दी हम के। हाँ, तो ले घूमबा त ऐसे होए। हम ले घूमत है, तू चौराहा लिया जाता। के? तू? हम लिया जाता ही, हम चाय पी के। झार, झार, तोर झारे रहे हम ना। झार। अच्छा। अखिलिया हम चाप देबे। भले तब का कहता जा रहा? अब इनका ऐसे के मरम्मत करे के पड़े। ना, अब हम चल भाग चली बम्बई। पूछ का देना चाहते हैं, पूछ। तोर से का चाहते हैं? जा, जा कमाई, इहे चाहत हैं हम सब। जब तू से दिन में घूमत दिन के दिन घूमत है ना, कामे धंधा के। हाँ। घर दुआर बने के ऐसे पड़ा रहे। हम सब ना पैक करब, पैक करके खुद ही जा, हम सब पैक करे वाली ना। चल भाई, चल। खाना खिया देबू? खाना है नहीं, खाना ना यार, खा ले। चल, ऐसे चल, ऐसे चल। चल, ठीक है। चल, कमाइए, पैसे भेज दे, चल, जा, मौज करा। चला, जौन खिचड़ी बने, 500 खा ले, ना नदी गाड़ में दाहिने जा, जा, वैसे मरे। हाँ, जा, जब तक रुपयन कमा के भेजी, तब पूछी नहीं। अगर आज ना गान ना, तो आज हम तो भाई लिखाना। उहे करहिन परे। चल। चल। घूमत, घूमत। बड़ा, बड़ा भल्ली नहीं भाई। मामला हो गया। आय? भल्ली है? हाँ, अपना हो गया। चला जाए, यही रात करें। मेहरारू है, मेहरारू जंजाल हो गया, फंसाए के मारे पूरे। 500 दे। कौन ट्रेन पकड़ गया है? हाँ? कौन वाला? कौन है? ऐसे पकड़ता ना, ऐसे चली, मैं रोडे पे। 11:55 वाला बा। हाँ, चला चली। हाँ। हाँ, चला। बस एक बताई, चला, उसी के बाद। एक तो पैसे न दे जाए। चल यार भैया, यहाँ कोई करा, चला कमाई जाए, पहले घर बनवाई जाए। हम तो भैया गाड़ी लेब। गाड़ी लेबे? हाँ। घर ना बनाई जाए? रहबा कहाँ? देखा था, उसके ना जाए, बरसात तो चुआ तो गाड़ी में रहा, भीजा हुई। हम तो कमाई घर बनवाओ, गाड़ी लेते हैं। कार बाद में चला बनवा लिए जाए। हाँ, घर बनवाइए पहले। लड़के बच्चे कहाँ रही? रे, हाँ। बैटरी गाड़ी आवत है, हाँ। और ये बैठ के चल जाए, तो आज विचार जो हम घर ही बनवा जाए, लेकिन उनका से मेहरारू के तुम दे जाए। अब को पैसे नहीं दे जाए। पैसे दे हाँ। घर बने पक्का। हाँ, पक्का हाँ। घर बनाइए पहले। हाँ। हाँ, गाड़ी आओ तो रुकावा, रुका के चल जाए घरे। आता है तो आवत बा, हाँ। बैटरी वाली गाड़ी। हाँ, आवत है। तो का भाई, आवत दे, आवत दे भाई, आओ। हाँ। लेकिन देखा, कंपनी में बढ़िया काम देवाया, जो ना अच्छी पैसे कमाई जाए दोनों अब जने। चलते ही दोनों जने, जहाँ रहा, दोनों जने रहा। चला, ठीक बा। और का? चल भाई। चल भैया, आइए, उतरिए अपने घरे। चला, पैदल ही चली। कितना था भाई रे भैया, सब कुछ नियम बताया ना भाई। चलो भाई, 3 लाख रुपये हमार बचा रहा है यार। 3 लाख का बचिए? हाँ। माल ढाइए रह गए, मालिको देख सकते देबन के। चला जाए, अब की चल जाए, तब लेके आइए यार। 2.5 लाख हमार, 3 लाख तोहार। हाँ। 50,000 पैसे मेहरारू कुछ जिन दी। ते हमारे मेहरारू पैसे काहे दइए? अब घरे बनवाइए, पहले घर बनवाइए। पहले चला, चला पहले घरे बताइए। तो गिरवाइए ना। तब बहनी कैसे चले खर्चा पानी? कैसे बताई? एक तो इतना ठंडी पड़त है, एको पैसा कौड़ी ना, साग सब्जी कहाँ से आवे, कैसे खर्चा चले, कुछ समझे में ना आवे। आओ, 5-6 महीने गए होइगे, न खोज खबर ले कहाँ से गए, न पैसा। गजब नदी यार मुहाता ही नहीं है, नहीं? तब जवन कहा था, खिसियाए गहन करबू का? तुम्हार उबिर करन थरिया में, हम आटे थरिये बहाए देहे। अब की गुस्सा गहन भले जा रहा है, कैसे कैसे बीते। ये मौसम कैसे चले, ते हमारे ठंडी ठंडी बदली, कौनो काम धंधा नाहीं होत बा। कैसे का अब तू ही बताओ, जौन तू चोरा छिपा के धर रहो, तू खर्चे कई दू, हमहू कई दे। अब एक तो इतना जानते ही हो, लड़के बच्चे, इतना खर्चा बकाऊ कई जाए। हम लोग को समझ में आवत नाहीं ने, ना को झगड़वे करत के, अब पछतात है। हम पछतात है, तू ना। झगड़ा ना करे। बताओ, 6-6 महीना कुछ होत है तो पैसा कौड़ी ना देत हैं। मानता ही आपन गलती स्वीकारे नाहीं करता है, तो अपने से गलतगार बनाई दे हैं। ये है इतना बड़ा। जा नाई लगावत, देखा कहिया ले नाई लगावत जात। चला ठीक बा, जाए दे, उनके से जिद बा, त अपनो से जिद बा ना। कैसे न कैसे मनई चलउबे करे जाए। हाँ, सही कहा तो। यार भैया घरे आइ गए ना। पहुँचा के जानता? हाँ। एटीएम में से एक मार मार भगा रहे। हाँ। जानता? अरे भुलाए थोड़ी के भैया। हाँ, जाए, आवा दौड़े। हाँ, हमारा एक नंबर हुआ। हाँ, पहुँचे ही बताई सब। चल भैया। वही तो यार, पहले चला, पहले धरी नहाई धोई जाए, चला पहले गिट्टी मोरंग गिरवाई और घर बनाई। घर ही बने, इनका से घर चाहिए ना। हाँ, घर तो। का बताई? का हो, तुझसे कमाई का जात गया? आय, बैगन। अरे हे। पता है कि स्वागत जैसे मैं दिन। चल भाई। हाँ, कपड़ा वपड़ा नहीं किया ना, आइए। अरे यार, गोड़ गिरियात बहुत सरवत, 3 दिन में आ गई। चलत, चलत। अब नहाए ले चला, ओकरे बाद नहाए वाए ले। हाँ। चला, चाय वाय पी लियो जाए, ना, तो रात पे ओकरे बाद चला, ईंटो खून लगाओ भट्टा पे। हाँ। ए छोटका, ये कस ठेला है हो? अच्छा, भाग जा, मैं हमसे बोला जी। हमसे ऐसे बोला जी। इनके साथ गर्मी चढ़ी है। कितना बड़ा ताऊ बा, कमाए जाई ना। और का? बोले, कमाए, कमाए, ए, चला हो, चला, इनके साथ दिमाग खाई नहीं भाई, पागल हो गए। ले भैया। पानी हुई नहीं। ए। ए, पानी नहीं ना। खाए हो, तब जा। ये जो पैसे वैसे क्या ले देना, शंकर जी की ले ले, चला तुरंत वो भट्टा पे। हाँ? तारा चल नहाई ले। तू ये मोहर लग देखा था? कपड़ा वाले चल नहाई ले हाँ ना। भाई, जब कमात ना जाते, कैसे ताना मेरे हरदम आज, आज पैसे वैसे देखा था नहीं, भाई, ये है, आ गया ना, अरे, भाई, सही है। आ जाए। चला यार, नहाई ले। कपड़ा वाले, कपड़ा वाले अपन। हाँ, कपड़ा वाले। चला नहाई तो। चला। यार, इन्हन के रुबाबा ना मिले तो कमाए के आइए हम। तो जाए दरवाब ना में बोला होला जे नीचा में गट्टी की बात कर थन के जान कमा उमाए का आए हैं, कुछ करबे चलो, कने से एक ना देंगे, कम से कम घर दुआर बनवाए दें। घर दुआर बन जाए, उहे जान बहुत। चल बे, हम तो मार तो कुछ समझे में ना आवत, का कोई जाए, का ना जाए, जाए, का। आ जाए नहाए धोए, कतौ तैयार है, जाए तो बोला जे, जमर बैठी रहे। अब नहीं बोली ही, जाए। घर दुआर बनवाए ले, जिन दे अपने सही के। अरे यार, अकेले लेके रही है का? जाए दे। जाते हैं, देखावे। यार, घूमत रहन, पठाई देत गए, झगड़ा कई के कमाए तो कमाए के आई गन, रुआबे ना मिले। आय? निक बोले खराब लागत है ना, वो कहा नहीं ने। जेकर निक बताबू तो कबे जाही होई जाब। जाए दो, घर पर बोलबे करी है। हाँ, एक न एक दिन अपने ही है, घूम फिर के कबले मुँह फुलाए रही है, फुलाए रही है। जाए। ये? हाँ। फोनवा लगाया, ठेकेदार के लगा? आशा लगत रहे तू आवते तब बतियाई। बतला, बतला, गिरवावा, बनवावा। अच्छा, ठीक, रुपया लगावत है। और ना खिसियान ही है मेरा। हाँ, खिसियान रहे दो, उन्ने, कोन्ने से मतलब थोड़ी है। हाँ, देखा, वहाँ का हेलो, हाँ भैया, नमस्ते। हम का मटेरियल चाहत रहा है मकाने के। छे, दो टाली ईंटा चाही, पाँच टाली गिट्टी चाही, छह सात टाली मोरंग चाही, 100 बोरी सीमेंट चाहत रहा है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, भेज दें भैया, हम आवत है, पैसे भेजवावत है भाई करस अपने। ठीक भैया। तब जाए हम गिरवाई दी। हाँ, जा पैसो लेके चला जाओ, उनका दे दिया, उसे ले जाके लेके चला आया, वो हिसाब किताब से बताई दियो उनका। ठीक, उन का ठीक। है। हाँ, ठीक हो, जा। मटेरियल तो कुल गिरवा दें, लेकिन अब आए ना आयो। आओ, जयराम ठेकेदार। जयराम भैया, जयराम। और माल गिरवा दिए आप? जितना कहे रहा था, उतना माल, ईंटा, गिट्टी, मोरंग, सब माल गिरवा दी नहीं। अब वह कुछ माल पानी दे देता, काम हो जात। बारकोड दा, बारकोड। कितना बात आ टोटल? टोटल होइ के बा 1,25,000। बैगन। चलो, दिखाओ, फिर दिखाओ। सही है, देखा। चलो, ठीक बा। ऐसे कहा था ये बेका घरा बनवाउबा तो मिस्त्री उस्त्री हेरे आ गया है। उहन कुल करे के बा, कुल बनवावा पूरा तुहन के बा। ठीक, वैसे हमरे परिचय का है मिस्त्री। कितना ले, नाम काम पूछ लिए ना, बता दिक्कत हो। अब जैसे ठेका करवाउबा तो वही हिसाब से लागे, और दिहाड़ी करवाउबा तो अलग लागे। हाँ, तो अपने हिसाब बताए दिए, अपन ना कहा कि लूट ले, पैसे से ज्यादा बाना है, तो मेरा झगड़ा भवा। चला ठीक बा। तो सब हो गया इतने में? ना होए तो राजू और गिरवाए जाए ना, जितना कह रहा उतना गिरवाए जाइए। चला ठीक बाटे, ओके बनवावा, काम तुरंत करवाओ, पैसे की दिक्कत जिन लिया, ठीक बा? चला ठीक बा। अब मेहरारू आवत, मैं खाली, मेहरारू हमारे काम है, खड़ा जिन हो दिए। चला ठीक बा मेहरा, अरे तीन आवत हूँ सही ना। अरे कतौ हमसे फंस गए काम में चला गए यार, वार हमसे दुनू भाई इकट्ठे बैठी यहाँ लगी, दुनू जने छोड़ दीन मेहरारू। चला ठीक बा, तब मिस्त्री के भेजी। हाँ, मिस्त्री भेजे, काम तुरंत चालू करवावा, अब तोरे ऊपर बा कुल। अब काम रुके के ना चाहिए बीच में, पैसे की दिक्कत ना है। रुके ना, तब हम चलत ही। हाँ, चला, जा। पैसे जुगाड़ करे के बा, देखा कैसे कैसे होत है। इसो रहा मेहरारू हो तो जिसका आशा रहा, सहारा सहारे की भाई करा, जब मेहरारू ना करता, तो मेहरारू ना बोले के बा। और मेहरारू रहते तो सहारा रहत, देखभाल करती। ठेकेदार के भरोसा कम करे के है, ठेकेदार के भरोसा करे लायक बा ना है। बताई, ठेकेदार के बुलावे के बा यार, पैसे वैसे देवावे यार, काम शाम कराओ, पैसे खतम होइ गए, लेबर मिस्त्री यार पैसे मांगत हैं। अब हमें तो बताई। का मिस्त्री, कितना काम बा? अरे देख ले राजू, काम होइ गया इतना ऊपर। अब भाई देखा, मालिक जानता है, पैसे वैसे अब और देवावा, तब आगे काम करवाई। जानता है, लेबर मिस्त्री और जब बढ़ी तो पैसे लागे, कौन दे रहा, वो खतम होइ गए। पैसा तहार मिल जाए, लेकिन एक बात गड़बड़ लागत, तू काम बहुत स्लो करता है। अरे कहाँ राजू काम स्लो करते ही भैया, और केहू बुलाए ले, काम स्लो करते ही हम। देखा था, एक महीने हो गए, एक महीने से राजू अबे ये काम को जात इतना आधा ही बनाए आप। अरे होश में बाटे, जमीनी का स्तर है, बीम लगावे तो ओकरे बाद 10 दिन में खड़ा होइ जाए। तो कितना पेमेंट कर दी तार? पेमेंट हमार 50,000 दे इकट्ठे, और का? रोज रोज तोसी पैसे मांगब, रोज रोज अउबे तू? एडवांस मांगत है का? एडवांस काहे मांगत है? काम बाबा देख ले कितना दे रहा है, 50,000 दे रहा, 50,000 काम है, 50,000 और दे। चलो ठीक बा, काम जल्दी जल्दी करा। एक काम करा मिस्त्री, स्कैनर तो भेज देता है तोरे में। अच्छा, ये बताई का होत स्कैनर और? या राजू भाई, तोका ये ना पता बा? अरे, तब मिस्त्रियाना करता है कि हम ओकर लई खेरब का हुआ है उ? एक काम करी, तब अब है जाई, तब बैंक में से पैसा निकलवा के लाई, तब तोका दी। हाँ, पैसे नगद लइके आवा। हाँ, तो वे पैसे देखे ना, हाथ गए गरीब आदमी, वे पैसे और का, तोरी से कि ना, अगर बड़वा पढ़े लिखे होई, तब ना होई हम। स्कैनर, स्कैनर कुछ पता ना, ठीक बा भाई, तोका पैसा संझल 50,000 मिल जाए, हैं? हाँ, ठीक बा। काम करा। हाँ, ठीक, काम होत। लेकिन देखा, 2-4 दिन और, 2-4 दिन में पूरा काम ओके हो जाए के चाहिए। हाँ, जल्दी ओके रहे। तोहार पैसा पूरा मिल जाए, तो पैसा रुपया नहीं हाँ, ठीक बा, पैसे की व्यवस्था करा, काम होत। काहे से जेकर यहाँ है, वो हमें का वजह चाहत है कि हमार काम कितना जल्दी तो हम का करी, पैसा दा ना। हाँ, तो पैसा का देबे नहीं करबा, काम चाही चाप के। के रहा, संझल पैसे मिल जाए। हाँ, शाम तक पैसे मिल जाए चाहिए। ठीक, हम जात है। हाँ, ठीक देखा बा। भाई, तोहार आधा काम हो चुका बाटे। अरे राजू, आज होई गई, बतावत ना तू, बता दे के यार। अरे, तो आधा काम भा बा, कुछ पेमेंट वेमेंट के जुगाड़ करबा। अब मिस्त्री वो मांगत है 50,000, ओका दे, अब निकलवा के लाई, चलते देब। चला ना, देखी पहले मिस्त्री की तरह, देखी लगा है, तो जुगाड़ उठाए। चला देख ला। ए मिस्त्री, हाँ। यार आवा। हाँ मालिक। अरे यार आवा, ऐसे कूद फान चला होता ना। नमस्ते मालिक। नमस्ते, नमस्ते। हाँ, बतावा, देखा इतना काम खींच भी नहीं बाहर, और देख ले काम शाम बढ़िया से देख लिया, ओकरे बाद अब पैसे कौड़ी और देवा, शटरिंग मालिक बुलाई दी, शटरिंग होत रहा है। हाँ? जल्दी से ना का, देखे होई अपन रहे आई के। काम तो बढ़िया की यहाँ। हाँ, तो काम में गड़बड़ी नहीं ने। तब वो काम ठीक बाग नहीं आए? ठीक बा, लेकिन कमो बहुत लेट का काट गया, पैसवा साथ में। अरे राजू, समय लागत भाई, ये कई दिन लाग, अबे ज्यादा दिन ना है भाई। अब का करबा, घर दुआर बनन समय त लगबे करते है। देखा भाई, ये मिस्त्री के 50,000 दे देता ही, बाकी संझा ले, मतलब अब तो संझा होइन की बाटे, एकदम मतलब कुछ हमरो पेमेंट कर दिया है। ठेकेदार तो है। मिस्त्री पैसवा तो ना निकल रहा, चेक आए, भजाए लिया है खाता में। चेक देता है, चेक देता, हम कहाँ दौड़ भजावे जाब कि हम काम करब? अरे बैंक की जाए भजा लिया यार, 1-2 घंटा छुट्टी ले लिए, चला जाए। अरे छुट्टी ले लिए तो गणी एकदम बाने है, कमाऊ करी तोहार और कमाऊ जल्दी चाहिए, हम चेक भजावे जाब तो समय न लागे। ए भाई, ये हाँ। चेक पाया ना? हाँ। चेक पाया, जाओ जब भजा लिए, ये मनाई के, लेकिन कमाऊ के रहा हमारा। चला ठीक भाई, होए तो ठीक बा, जा अपन काम करा तू, हमारे से कुछ बतला ली। बतला ला अपन। कहा था ही? हाँ, ठीक है साहब। आज संझल न होई पे आए तो बिहान सुबेरे तक 1.5 लाख हमरे में ट्रांसफर कर दिया है। करावा यार, कहाँ जाए पैसो? ठेकेदार तू यार, तू शंका बा? ना है, शंका वाली बात ना यार, पैसे मिले जात बराबर ना, काम तगड़ा होता है, एका ना जनता। चला ठीक, 50,000 बा, संझा का है? 50,000 ना यार, 1.5 लाख ना कह बाबू, कम से कम 1 लाख भेज दिए। चला ठीक बा, बस देखा। चला ठीक बा। चला, चला, कहाँ से पैसे दिखा। का हो भाई करा? भैया कुल ढोई गया है ना, कुल पैसो तो वसूल ले हैं। खतम होइ पैसे? पैसे कहाँ बा, जौन दिन रात जान लग, 3.5 लाख रुपये की मजदूरी होइ गई। सरिये गिट्टी ले लेन 1.5 लाख। आधा लदावा, पूरा ना लद जाए। चला ठीक बा, और व्यवस्था के देखत ही। आधे लदवा जाए, आधा लदवा ठेकेदार कही, ओकरे बाद तो जौन है, फिर चल जाए, कमाए तो दे जाए। चला ठीक बा, वही सही। चला देखी फिर। जानता है? हाँ। सब तो लागत ही जौन है, ठेकेदार तुमने फोन लगाया था। हाँ। हमका लागत ज्यादा नाजायज पैसे ले। नहीं राजू, नाजायज न ले, यही संपर्क कहन। अरे, तू का जानता है, ठेकेदार भरोसा कबो जिंदगी में करा करा। चला ठीक बा, अच्छा चली। चला देखत है। सही है? हाँ। फोन लगा दे ठेकेदार को, कहिए आधा ज्यादा ना पता लग, ज्यादा ला दे, हाली हाली पैसे मांगे दे नहीं पाए हो जाए। चला ठीक बा, आधा ही लगा दे, का करब, बोल दे फोन लगाई के। ना, मेहरारू बिचकी मेरी। हाँ, फोन लगाई, बोल दे। तो सार फोनवा ना उठाओ ठेकेदार हो। हेलो। हाँ ठेकेदार, देखा भाई, पूरे पैसे नहीं पाए, आधे ले आधा हमार। आधे घर लदवाओ हमार। आधा लदवाई दे। और ठीक बा, ठीक बा, ठीक बा। चला ला, ठीक बा, आधे लदवावा। ओ भाई करा। हाँ? आधा तोहार तो लदवाई दी। हाँ, हमार आधा अबकी कमाई है। मतलब तोहार लद गए। अबकी चला कमाई कि एका हमार लदवावा। चला ठीक, कौनो बात नहीं। हाँ। हमार लद की बात नहीं। हाँ। तोहरो कमाए के लदा दियो, जा दुनो जन कमाए होए। और का? हैं? कौनो दिक्कत नहीं। आधा बन गया बा। हाँ। चला राइट ठिकान होई गया बा। और ओकरे बाद जानता है राइट ठिकान होई गया बा, आधा फिर आइए तब लदवाइए। दुई कमरा तोहार, दुई कमरा हमार बा, आधा तोहार बाद में तो आए थे। हमार लग नहीं। चला ठीक, कौनो बात नहीं। हाँ। उन्हन देखात नहीं, ना कतो लखत होई, बिचकी फिचकी में आरत होई। तो का देखाई, का देखात नहीं। उन्होंने देखात नहीं, उन्हें पता नहीं कहाँ गई है। वही मड़ई में उनका से गुंजाइश बा। हाँ। चला ठीक बा, कौनो बात नहीं ने। अच्छा, तो डिजाइन ही गड़बड़ा तोरे में, हमरे